अरे बाबूलाल, तू यार टेंशन ना लिया, तोरे घरे एक सेट साड़ी, साया, ब्लाउज सब हम पहुँचवावत ही। खाली घर भे हमका वोट दिया, अबकी कौनो तरह हमका विधायक बनावा। अब देख लिया, अगर एरिया वालेन क ना भीख मंगवा दीन तो बताया, ठीक है? हाँ, हाँ, उहे कहत ही, जौन तुका चाही, हाँ, कॉलोनी मिले तुका, सब मिले, लेकिन अपने टोला में सबका जौन है, एका एक करे रहा, और सब केहू से वोट हमका देवावा, अबकी कौनो तरह विधायक हमका बनवा दिया, देखा हम जौन नहीं तौन कइ देबे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक, ठीक है। का वा करता होई? ए मालिक, ऊपर कहीं चिरई जात रही, वही का मारी। अरे, सरकारी गोली नहीं मिलती है कि चिरई जौन है, तू जौन है गिलहिटी मरबा। हाँ, तो वहीं पर हग देता। अबे, अपने जेबिया से हमका गोलियां खरीदे के पड़ता है बे, विधायक ना बना ही, खाली प्रत्याशी नहीं है। फर्ज पर 100-200 गोली पर परेशान है, 50,000 का बड़ा बहन जौन है, हई मारे चिरई खराब हो जाता है। हाँ यार, चला ठीक है, लेकिन फर्जी ना खर्चा करा। नेताजी, नेताजी, गजब होइ गवा। का भा हो? अरे, बहुत गजब होइ गवा। अरे, का भा बतउबा यार? रुक जा भाई, रुक जा, हमार छाता फूले लाग। आता नहीं यार, छाती फूले लाग। अरे यार, हाँ, मुनीम, हाँ। तू यार। उहे, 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 उहे। जवन पिछले दइया तुहका चार वोटे से हराए रहन ना, हाँ, हाँ। अब के फिर इलेक्शन में खड़ा होता है। ए, इहे तनी बात ही हम सोचे यार, कतो आग वाग लाग गया है, तू धई के दौरा चलावत है यार। अरे, गजब वाली बात ही नहीं है कि? गजब का यार, ऊ अबकी इलेक्शन उलेक्शन ना जीते यार, परेशान ना हुआ तू। काहे का? एक काम नहीं करे हैं, 5 साल के विधायकी में एक काम नहीं करे हैं, जान लिया। हाँ। लैटरिन ताई खाए गए हैं। हाँ। खड़िंजा ताई खाए गए हैं। सही। हाँ, अबकी जनता उनसे रिसियाई गया है। मुनीम तो हाँ, यही का जानी उनके बारे में। हाँ, तो अबकी जनता उनसे रिसियाई गया है। हाँ। अबकी एक वोट न पइहें, अबकी अपने लहरी है, जान लिया, पूरा ध्यान दिया जौन है। ठीक। अबकी विधायक हमहिन के बने का है। ठीक है। हाँ, और जौन चार वोटे से पिछली दाईं हार गए रहे ना, हाँ। दरअसल हम अपने घरे में बताए नहीं रहे, चुप्पे से इलेक्शन लड़ गए रहे। अच्छा। तो हमरे घरे वाले हमका वोटवा ना दे रहे हैं। अच्छा, हमहू नहीं दे रहे कि वोटवा। सारे नहीं के, तुहू नहीं दे रहे हा? अच्छा, पिछली दइया हमका तनखैया नहीं दे रहा तो का करी? अरे, बतावे के चाहिए जौन है, ससुर इतना बड़ा जौन हमरे साथे उ कह दहा घात। अरे, तू नहीं जानत रहा कि तनखैया दी कि ना दी? अच्छा, चला ठीक है, बैठा फिर जौन है। बैठी? बैठ। कहो मुनीम। हाँ, नेताजी। अरे यार, उहे बीड़िया निकरता है यार, अमल लाग गया हो। बीड़ी पीबे? हाँ यार, जलावा एक ठी। अच्छा, रुका, जलावा। लेकिन एक ठी बीड़िया है। जलावा भाई, मंगाई थे यार, रुपयवा भाई नहीं ले है भाई, केहू आवत जौन है मांगी 10 रुपया। अच्छा, अच्छा। और बतावा, क्षेत्र के का हाल चाल है मुनीम? प्रचरवा बढ़िया से होता है नहीं? नहीं, प्रचरवा तो बढ़िया होता है। हाँ, तनी ध्यान दे, अबकी विधायक बन जाई ना, हाँ। तो कुछ नया कार्यक्रम कीन जाए, जौन है कुछ फॉर्च्यूनर फार्च्यूनर आवा यार, साइकिल से चले, मोटरसाइकिल से बड़ी बेइज्जती है यार। हाँ, बेइज्जती तो है। अब देखा था, ये बीड़ी पिए के पड़ता है यार हमका। नेताजी, एक बात पूछी है? पूछा हो। हम तू रही थे तो बीड़ी पियत हा, और जैसे केहू और आ जात है तो ओके आगे तू सिगरेट पियत है। यार मुनीम, यही बेरे तू मुनीम रह गया ना, तू छोट मोट बकतही ध्यान नहीं देते। अभी जाना कि जैसे ही बीड़ी आटे, हाँ। अब 10 रुपया के एक बंडल मिला, हाँ। 10 दाईं पी ली थे। आ सिगरेट 10 के नीचे यार, कौनो सिगरेट नहीं ना साहब। हाँ, इहो सही कहा था। सही कहा था ही नहीं? सही कहा था। और अबहीं हम विधायक ना बना ही, हाँ। ठीक है, खाली चुनाव की तैयारी करत ही। हाँ। अब जब जीत जाब तो अनाधुना के पैसा आवत रहे, जनता के पैसा हम अपने जेबी में धरे रहबे तो खर्चा करबे, जौन है सिगरेट पीबे, दारू पीबे। अबे पैसा। नमस्कार साथियों, स्वागत है आपका भाखड़ न्यूज में। अरे, ये इसको पहले साइड कीजिए, मैं आपका इंटरव्यू लेने आया हूँ। रुक जा, समझे दिया, समझे दिया। हाँ भैया। अरे भैया, हम भाखड़ न्यूज से आवा ही। हाँ भैया। आपका इंटरव्यू लिए का नेताजी। ये है भैया। अरे भैया, भाखड़ न्यूज से आवा ही, हम पहले मोची काम करते रहे, अब थोड़ा जौन है रिपोर्टर बन गया ही ना। अच्छा, पत्रकार होइगा है यार। हाँ, हम कहीं कावा रिपोर्टर। नहीं, ये कैमरा वैमरा लिए, इस देखा चाहिए ना, ये थोड़ा गलत राम तो भैया, कैसे आगमन भा बताओ? भैया, आप छोटा सा इंटरव्यू लिया चाहित है। अच्छा, अच्छा। आप सुनत है कि जौन है चुनाव में खड़ा होता है विधायक। भैया, एकदम जान ले, हमारा जलवा चलता है जौन है, हाँ। प्रचार जौन है जोरों शोरों चलता है भैया जौन है, और तैयारी फुल के एकदम जौन है विधायकी चुनाव लड़त है अबकी भैया। हाँ, हमका पता लगा कि जौन है आप अबकी जौन है फॉर्म में है, हाँ, तो हाँ। वही हम कहीं लावा इंटरव्यू एक छोटा सा हो जाए आपके। हाँ, तो भैया ले लिया जौन। हाँ, तो कहा थे कि कुछ सवाल करा चाहित है जौन है, जैसे मतलब छोटा मोटा आपके मुद्दा का है, मतलब चुनाव खड़ा होए के मतलब का है, कैसे का करबे आप जौन है, जौन मतलब जनता के बरे, जैसे जौन औरत भई और जौन है आपके क्षेत्र के बुढ़वा उढ़वा भई, जवान लौंडा भई, इनके सबके बारे का रखे आप? अच्छा, मतलब काम कहा था, जीते के बाद मतलब काव करबे? काव कमवा करबे? मतलब पहले मोची करो तो सवालवा का नहीं। अच्छा, अच्छा, सब बताओ तही भैया। पहली बात तो भैया, हम केतनो जोर लगउबे, विधायक तो बन ना पाउब भैया। तो यार, कैसे बात करता है, पिछली दइया चारे वोट से तू हारा रहा है, अबकी का पता जीतिन जा। तो ठीक है, मान लिया चर्चा में चलत ही। हाँ, हाँ। मान लिया जीत गए, हाँ। तो आपका बता देत ही हम। बताओ, बताओ। कि पहला काम तो महिलाओं के हित में हम करब। अच्छा, महिला के बरे का करबे? महिला के लिए ई काम है, हाँ। कि एरिया में जितना खेत है, हाँ। जब धान लागे लागत है, तो मेहररुअन के यार गांठी भरे चाहटा में बेचारिन धान लगावत ही निहुर के। हाँ, हाँ। हमसे देख नाहीं जात भैया। तो अब की हमार विचार है कि हम विधायक बन जाब, तो एरिया में जितना खेत है सब में टाइल लगवा देब, ताकि मेहररुअन का धान लगावे में चाहटा ना लागे भैया। ओ, यार, ये तो बहुत बढ़िया पहला काम ये रहे हमार। हाँ, बिल्कुल, बहुत सही, सही जौन है सोचे यार। और मतलब दूसरा जौन है, जैसे दूसरा का करिए आप? दूसरा काम भैया जौन है बुजुर्ग के हित में करबे, मतलब जौन बुढ़वे हैं, हाँ, हाँ। 80 साल, 90 साल, 100 साल के बुढ़वा है, जौन खटिया पे हगत हैं, हाँ, हाँ। उनके लिए हम सोचे ही एक काम कि जैसे वे जौन है दारू केहू से मंगाए, हाँ। मान लिया, हाँ। कौनो लौंडा के पैसा देहे कि दारू हमका भैया पिए का है, हाँ। तो वो लौंडे जाए के जौन है दारू लावे नहीं जाते, चला जाते हैं, अपने पी के परा रहत हैं, तो बुढ़वन ताई दारू नहीं पहुँच पावत है। तो दूसरा काम यह है भैया कि जौन ई ठेका दूर दूर है, एक अपने गाँव में जौन हमारे गाँव चौराहा है, वही चौराहा खोलवावे के पड़े हमका भैया। तो कोशिश यह रहे कि अब की जैसे विधायक बनबे, दूसरा काम यह रहे कि जौन है का कहते हैं, ठेका अपने गाँव लावे। ठेका, हाँ। ओके, ओके, ठीक है, ठीक है। हाँ। मतलब तीसरा जौन है, जैसे मतलब जौन युवा वर्ग हैं, जैसे जौन लौंडा लफाड़ी हैं, उन्हों तो मतलब कुछ सेवा करे के पड़े आपके, उनके जितना लौंडा है गाँव में, हाँ। युवा वर्ग के जितना लौंडा है, अच्छा, अच्छा। उनके लिए दुई काम करब भैया। हाँ, हाँ। पहला काम, हाँ। महीना में 2 दिन मोहम्मद इदरीस कंपनी की नौटंकी। अच्छा। और ओकरी बाद हफ्ता में 4 दिन जौन है, 20 ठी रसियन बोलवाए के ऑर्केस्ट्रा करवा दे अपने गाँव में। जितना युवा है, सब तमंचे पे डिस्को करिहैं। ओहो हो हो हो। तब तो भाई फिर इस बार नेताजी की जीत पक्की है, मतलब आप अब देखें, आप सबके आशीर्वाद, जैसे जनता का आशीर्वाद होए, देखा विधायक बने कि नहीं बने, लेकिन सोच हमारी बहुत अच्छी है भैया। बिल्कुल, बिल्कुल। अब देखा आगे राम जाने। नहीं, नहीं, बिल्कुल ठीक है। कैमरामैन के जौन हम कहा चाहबे कि भैया तोरे ऊपर बराबर फोकस करे रहें। और एक मतलब लास्ट हम ये कहा चाहते ही कि जौन है मतलब अब की जौन है तोरे सुनत ही कि जौन विरोधी पार्टी वाले रहे, जौन चार वोट से पिछली दाईं हराए रहे हैं, उनके लहर बहुत तगड़ी है। तो उनके बारे में का कहा चाहबे जौन है मतलब? अरे यार, अब की कह दिहिन वो जीती है ना यार। हाँ। जब यार वो लैट्रिन ताई खाए डाए, खरिंजा खाए डाए जौन है, हाँ। कॉलोनी चबाए ले हैं गरीबन के, हाँ। तो कहाँ जीती है यार, बतावा तहा तू। ये भी बात ठीक है, हाँ? हम आपकी बात से सहमत हैं। 5 साल हुए कौनो काम करे हुए बतावा हमका। नहीं, हाँ? नहीं, आप एको काम गिनावा, पिछले विधायक जौन वर्तमान विधायक हैं, अब की बस्ता उनके जमा हो दिया, दोबारा बस्ता ना पाई है यार, हम जौन कहा तही, अब की विधायक हम ही न होबे। ठीक है नेताजी, हाँ। आपसे इंटरव्यू लेके हमका बड़ा अच्छा लगा, आप बहुत अच्छे आदमी हैं और भगवान से हम दुआ करब कि आप जीतें। तो यही साथ नमस्कार। नमस्ते भैया, नमस्ते। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। बैठा हो मुनि। देखा नेताजी, हमार बात मान नहीं रहा। फटकारो वही के बताओ तो विधायक होए के ना, ओके लहर बहुत तगड़ी चलती है। तू यार मुनीम शांत रहा यार, वे हमरे आगे गर्दा होइ जइहैं अब की चुनाव मा। 10 ठी लौंडा बोलवाए के उनके हथवा गोड़वा समकिवा देबे। देखा, मारपीट वाला कार ना बतावा। चला, उनसे मिल लीन जाए। अब मिले के बाद मान ले हो सके तो हाँ, सीटियाँ निर्विरोध हो ही जाए। चला देखा, एक दाईं मिल लेत ही और ठीक नहीं ना मान लिया मिलब, लेकिन चला एक दाईं मिल लेत ही उनसे। चली? बतिया ली थे काव कैसे है। हाँ, चला मिल लीन जाए की। आवा। हाँ, चला। चला हो गनर, तू चला आवा। चला। खाली हमरे थकाई लाग रही, कुर्सिया खाली रहे, बैठ जाए। तो यार हम अकेले जाए हुआँ पता लाग कुकुर दौड़ा लिए तो। सुबेरे से वही एक मुट्ठी चना चबवा दिए थे, वही में सारा दिन दौड़ावत रहबा, खाना। अरे तो भैया, 4 दिन के चुनाव है, एक मुट्ठी चना खाए काम करता है, मानता ही तहा बतिया। जीते के बाद भैया मुर्गा, ओकरी बाद बकरा, दारू, वो जौन है, ओकरी बाद मटर पनीर चले लागे, तो फिर ना कहबे जौन। बात यह मुर्गा और दारू के आ जात नहीं, तुम चली तो ना। हाँ तो आवा, अब तो आवा भाई, तब जुगाड़ होए, आवा। छूट जाए तोहरे ज्यादा खा जाए। कहो मंत्री। हाँ विधायक जी। बैठा। हैं? बैठा। कहा तही यार, हाँ। फार्चूनर से चढ़त चढ़त हमार जीव उबिया गया है। तब? यार, इलेक्शनवा जीती, हाँ। एक ठे लफंडर लाई। लफंडर नहीं बोलते कि डिफेंडर बोलत है अरे यार। उहे यार, तू ज्यादा पढ़ा लिखा हा, हम कम अही। हाँ। हाँ यार। तो तनी कुर्सियो ध्यान दे रहा। का भाव? अरे, ई कुर्सिया नहीं, चुनौना आवत, ओका ध्यान दे रहा, नहीं, खड़ा भाव ताव ना हो। अरे यार, हम कहीं कुर्सिया में जानो गिरे वाली बात है। चार वोट से हराए रहा। अब की पता लागे तोरो कुर्सी चली जाए। अरे यार, काहे परेशान हुआ था? पिछली बार चार वोट से जीता रहे ना, अब की 400 वोट से जीता यार। देखे तो, और का? चला देख लेबे। सत्ता में फिर रहे का है यार? ठीक है। हैं? ठीक है। जहाँ एक एक पैक मरवावा का निरहू घुरहू का ना। हाँ। हाँ, और का? देखा, परेशान ना हुआ तू। अच्छा। हाँ। तो चला देखा। विधायक जी नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और विधायक जी? बढ़िया। विधायक जी, तुमसे कुछ बात करे के बड़ा ही इम्पोर्टेंट। बैठा, बैठा। देखा विधायक जी, पिछली बार हम विधायक के चुनाव लड़ा रहे, आपो लड़ा रहे। हम चार वोटे से हार गए, आप जीत गए हैं। अब की फिर हमरे तोहरे लड़ाई है। तो विधायक जी, पिछली बार बहुत पैसा खर्चा कर दे रहे हम, अब की आपसे यह निवेदन है कि आप बैठ जाते, चुनाव हमका जीत जाए देते, हमहिन तुहिन लड़ाई में ही तो कुछ कार बन जात, नहीं तो हम तो अब की हमका आत्महत्या करे के पड़े विधायक जी। देखा भाई, ई सब होई ना पाए। काहे एके विधायक? बरे तुका हमसे लड़ाई करे के पड़े। हाँ? हाँ। लड़ाई करे के पड़े? हाँ। लड़ाई करे। अरे राम रे, ऐसे सारे कहीं नहीं इलेक्शन में लड़ाई करेगा, ये हमहिन से लड़ाई कइ के चला गा। ए मुंशी, अरे सारे उठावा यार। का उठाई तोहरे जान सारे? हम सारे लतियाए दे। भाग सारे नेता लोग के चक्कर में सारे ना पड़ा करा। अरे कहाँ जाता रे? बड़ा सारे तू, हम जाते हैं।